हे ललका, बैठो ना, चलो जल्दी से काम वाम ओरवाई लिया जाए, नहीं अम्मा अउते हुइहैं। अरे दखिनहा, कुल काम वाम तो ओराई गया है, कौन काम परा है? भैंस गोरू चलायन खियायन, गोबर पाथियायन। गोबर पाथियायो? हम तो सोचे रहन खाना वाना बनाए के चला जाई, पाथी आवा जाई, कलियो अलग आ जा है कुल। आ जाओ दखिनहा, तू है अकेले कुल ठोक ठाक के चली आए। तब का, तब हमरन का कौन चिंता है, हमरन का कुल काम ओराई गया है। ओए कहाँ गई मोटकौ? गई है यही ओर कहूँ गाँव निकरी हुइहैं। भल गई ही, आराम से बैठी ही, उन्हें कौन पता है कि घर म का हुए वाला है। अरे ललका, मोटका जिज्जी गई है निचिंते बैठी ही, एका नाई जनती कि ललके दखिनहिया जानत ही। कई लिए मजा जतना करे क होए, अब्बे अम्मा अउते हुइहैं, तब उनके आजादी निकरिहैं। मने बताओ ले हाल, उनके इतना डर नाई लाग कि बूढ़ा धई के गई ही तो पैसवा कैसे निकारी हम। दखिनहा, जैसे अम्मा घरे पहुँचिहैं, तैसे हम पहिले ये बात कहब। काहे के परबे करी ललका, मोटका के मन बहुत बढ़िया है कि तो जौन चोराए ही उमे में की हमरहुन क दिए, तब तो नाई कहा जाई अम्मा से। का इन्होंने कहा थी, कहूँ पैसों के बारे में जान तो नाई गई? लागत है कलिया बजरिया हम चली गए रहन तो करेठवा बताई दी से अन्यन से। हाँ ललका, सही कहा थी, आवे दो बड़की जिज्जी के, कहा जाए हमरे। अच्छा ठीक है ललका, लाओ खाना वाना खावा जाए अब। लाओ बड़की जिज्जी के पहिले गोहराई, आओ उनहू खाए। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे, ई तो ललकी खाना खाए गोहरावत थी, अभी से कैसे बोल दी? आइ गएन, आइ गएन, का चिल्लात हियो? अरे ललका, कहूँ बड़की जिज्जी हरियन से आवत ही। हटुआला निकरी हो, हटुआला से आवत ही, देखत हियो। का हुआ रे ललकी, का चिल्लात रहे? अरे बड़की जिज्जी, चिल्लात नाई रहन, गोहरावत रहन कि खाना वाना नाई खाबो आज। अरे खाब काहे नाई, अउते तो रहन खाही खरती। लाओ निकारो खाई वाई। चल दखिनहिया, चल खावा जाए। अब बूढ़ा कहत रही चली आई सुबेरवा बिहान, अब लौटी नाई है अबही तक। फोन वोन नाई लगाए रही तोरन के लगा? नाई जिज्जी, हमरन के लगा नाई लगाए रही, तोहरे लगा लगाए रही का? अरे टूढ़ा बूढ़ा हमरे लगा का करे फोन लगाइहैं। बड़की जिज्जी चलो खाओ, अब्बे आवे क होई तो अइबे करिहैं। ला हम ई बाहर में खाब, घर में नाई जाब। लियो लियो दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी का पकड़ाओ। लियो जिज्जी पकड़ो खाओ। लियो दखिनहा जिज्जी अपनो खनवा पकड़ो। ले आ ललकी तहूँ खाई लागे। हाँ जिज्जी, ले आई, हमहूँ खाई ली लागे, छुट्टी हुए। अब बैठ जाओ ललका, वहीं तुहूँ खाई लियो। करे ललकी, कलुआ के नाई गोहराए, ऊ कहाँ है, ऊ खाई वाई नाई? होई कहूँ बड़की जिज्जी, गाँव वाँव घूमत होई, अबे भुखाई तब आई। जानी नाई तोहरे ललका दखिनहा। का बड़की जिज्जी, कौन चीज? अरे दखिनहा, खदेरू के पतोहिया अपने बूढ़ऊ का पैसा कलिया चोराए रही। वही खरती आज उनके पंचायत हुअत रहा, वो बैठ के हमहूँ वही देखे लागेन। बताओ भला, यस यस मनई घर हम चोरी कइ लिए। अब काव कही कि तो कही दी मुँहे पहिया, अब मुँहा धुआं होई जाए इनके मोटको भैंसियों के। कुल चोरा के बैठी ही अपना, बड़ी साह बनी ही, दूसरे के कहत ही। ओहो बड़की जिज्जी, दूसरे के तू बहुत कहत ही। का दखिनहा, दूसरे के का बहुत हम कहित है? अरे यह कुल कि उनके पतोहिया चोराइस, उनके बेटउआ चोराइस, चोराए ही तब कहित है, पंचायत होत रहा उनके सुन के आए हैं। अरे तोहरे होई पंचायत, आवे दियो बूढ़ा के, चिंता काहे लियत ही? केसके पंचायत होई रे ललकी, का तोरे दोनों मिली काहे चाहत ही? खाई लियो खनवा बड़की जिज्जी, तब बढ़िया से बताइत है। नहीं हम यही लागे बताओ, तब हम खाना खाब। सुने का जल्दी है बड़की जिज्जी, तो सुन लियो ही लागे। तू तो अपने बूढ़ा का पैसवा हरवा चोराए हो। हाय रे हमार बपई, ई ललकी ते काव कहत है हमें रे? कहिया हम बूढ़ा का पैसा चोराएन है? कलिया बड़की जिज्जी, कलिया। कलिया जब अम्मा चली गई ही और हमरे दोनों जनी बजरिया चली गए रहन, तब तू अकेले घर आ रही, तब चोरायु है। हाय रे हमार बपई, इतना बड़ा इल्जाम तोरे लगाई हमरे ऊपर। का इल्जाम लगावे क बड़की जिज्जी? चोराए हो तब कहित है हमरे, और हमरे कहबे नाई रहन बड़की जिज्जी। लेकिन तू दूसरे के देख के बहुत हंसत हो, जौन कमवा अपने करे हो तो का दूसरे के हंसत ही देख के? अब हम यह घर में रह नाई सकित है, एक मिनट नाई रह सकित है। बताओ ले दादा, आज ये नहीं दोनों जनी हमें चोर बनावे लायक रह गई रही। हाँ बड़की जिज्जी, झूठे नाई कहित है हमरे। चोराए हो पैसवा तू, तब्बे तू बजरिया गए रही कलिया। कहाँ बूढ़ा पैसा धई के गए रही? दोनों जनी देखियो है कि हम चोराए लिहन। पता नहीं बड़की जिज्जी कहाँ धरे ही पैसवा। अब अम्मा आई है तब्बे पता चली, जब हेरिया अपन पैसा नाई पइहैं, तब तोहरे दोनों जनी कैसे कह दियो कि हम चोराए हन, बिना देखे सुने जाने। कलुआ कहत रहा बड़की जिज्जी, कलुआ। कलिया जब हमरे आए ना बजरिया से लौट के, तब तुम्हें हेरत रहा। तो हमरे कहन का करबे बड़की अम्मा के, तो कहत रहा कि पैसा मांगब। आज ही के पैसवा कुल बड़की अम्मा धरे ही, हरो उनके धरे ही। अरे बाप, अब का होई? ई कलुआ दहिजरा पुतवा, ना को एका बताए रहन कि केकर पैसा हुए। जाओ ललका दखिनहा, तोहरे दोनों जनी कलुआ कहे मान लिहु है। ओए बजरिया जाए खत्ती परसों में पैसवा धरे रहन, ओए देखिस होई, तब उ कहिस होई कि आज ही पैसा रहा। और तोहरे दोनों जनी जान गई कि बड़की जिज्जी चोराई ली अम्मा के पैसवा। कहत रहा बड़की जिज्जी, कलुआ कहत रहा कि बड़की अम्मा कहत ही कि आज ही पैसा हुए और हरो हुआ आज ही के। कहाँ है ई कलुआ भला? भला का करेठवा दहिजरा पूते कहिया, तब बताई हम ओका। का बोला है बड़की जिज्जी? अगर लिया हुआ तो बताई दियो सही सही का। कोनो अम्मा से हमरे कह देब का? कहो दोनों जनी और चाहे ना कहो, जब हम नाई चोराए हन तो हम कैसे कह देब कि हम चोराए हन? अच्छा बताओ बड़की जिज्जी, परसवा में पैसवा तू आपन धरे रही तो हरवा कहाँ से आए? अरे ललका, वो आपन हरवा हम परसवा में धरे रहन, लेके गए रहन सोनरू के यहाँ, तनी भर टूट गया रहा, कहन जोरुआई ली। तब वह कलुआ देखे रहा, वह कहत रहा वही तोहरन से। हाँ, अपना सब जने खात ही, अम्मा खनवे नाई दी। कहाँ रहो करेठऊ? अभी तक कहाँ घूमत रहो? आवे के नाई चाही खाए? ई बगियो में रहन अम्मा, गेंदा खेलत रहेन। जाओ करेठऊ, जहाँ खेलत रहो तहाँ नाहीं मिला? आ का ललका, जैसे मांगिस खनवा तैसे चिल्लाए लागिउ। नाहीं जिज्जी, बहुत कचुआए है, जैसे खाए बैठबो तैसे आई खाना मांगे। चल खेल, अब खाई लिया तब दियब। हे बड़की अम्मा, तो ली 10 ठो रुपया दे दियो ना, कुरकुरे ले ली। का रे कलुआ, कहाँ 10 ठो रुपया रोज मिले? कलिया जौन धरे रहन, थोड़ बहुत चली गए बाजारे, सब सामान ले आयन। अरे बड़की अम्मा, आजी का पैसवा कुल खतम कइ दियो। कैसन पैसा रे करेठवा, कैसन आजी के पैसा? जौन गड्डिया आजी वाला धरे रहिउ, हरवा धरे रहिउ। अब का करी, अभी करेठवा फिर से बतावे लाग। देखी बड़की जिज्जी, सुनियो, काव कहा था कलुआ? काव सुनेन दखिनहा, काव सुनेन? इहै कि पैसवा हरवा तुही धरे हियो। देखियो बड़की जिज्जी, अपने कानवे सुन लियो, कलुआ काव कहत है। अब मनबू कि नाई मनबू कि तुही धरे हियो? लियो अपन दोनों जनी खाना और पानी, हम्मा नाई खाए पिए खाए। काहे बड़की अम्मा गुस्साई गयू? काहे गुस्साई हन करेठऊ? मिलके सब जने हम्मा चोरी लगावत हयो। दे दियो अम्मा 10 रुपया बड़की अम्मा, हम तो कुछ नाई कहब। हाँ बड़की जिज्जी, सही कहा था कलुआ, हमरहूँ का दे दियो जौन चोराई वही में से थोरे थोर, हमरहूँ नाई कुछ कहब। हाँ बड़की जिज्जी, कलुआ के 10 रुपया दे दियो, उ चला जाए, ओकरे बाद लइके आओ पैसवा, ओमे मैं की तीन जगह ही करो। बड़ी हुसियारी तोरे दोनों जनी, चोराए ना हम अकेले, हिस्सा लेबो बराबर। ई मेर तो हम नाई दे पाई, थोरे थोरे लिया खुआ मना कहे 2-4 हजार तो ले लियो। नाई बड़की जिज्जी, ई मेर तो नाई हो पाई, बराबर बराबर दिए के परी तुहें। हम बराबर नाई दिए दखिनहा, चाहे तोरे दोनों जनी मानो चाहे ना मानो। कैसे नाई बराबर देबो? पैसवा ना दियो हमरे, एक्को दाना ना दियो, हरवे दे दियो हमरे, दोनों मिली ले लिया आधा आधा। हाँ ठीक है, हरवा तोरे दुई जनी ले लियो और पैसवा हम अकेले लियब। चलो ठीक है, लाओ दियो। लियो हार दोनों जनी ले जाओ, चाहे बेच का आधा आधा लियो, चाहे तूर का आधा लियो। बड़की अम्मा, हमहूँ के दियो 10 रुपया, जाई हम। ठीक है करेठवा, चल चल, तहूँ दियई, छुट्टी मिले। ले ले करेठवा, तहूँ ले 10 रुपया लेके जा। लाओ लाओ बड़की अम्मा, लाओ, हाली से जाई कुरकुरे खरीद के खाई। अब दोनों जनी दाँत ना हुमासियो बूढ़ा से कि बड़की जिज्जी चोराए रही। ठीक है बड़की जिज्जी, नाई बताई हमरे सब। ले जाओ, अब घर में धरबू कि धरे रहबू, गाँव गड़ी मनई आवे देख लिए। ले जाई थे, धरी थे बड़की जिज्जी। दे दियो, ले जा संभाल के ओका, और चलो अपन अपन काम करो। बूढ़ा अउते होइहैं अब्बे। हाँ बड़की जिज्जी, सही कहा थी, अउते होइहैं। का करी भैया बाबू लोग, हरवा दे दिहन दोनों मिलिन के, नहीं तो बताई देती बूढ़ा से। अब कौनो नाई कुछ कहिहैं, अब निश्चिंत होइ गएन हम।